अलमारिया कैसे है? अलमारिया भैया देख लाई। आवा, आवा। अब अंदर वो दिखाई तो कहीं देखा था ना, त्रिवेणी काटे। हाँ। तो ओकर मिले 10,000 रुपये। अच्छा। ठीक है, और ओकरे बगली गोदरेज के है, समझता है, ये मिले तोका 8,000 की। चला, ठीक। हाँ, पसंद बेड ओड है सब ना? सब मिल जाए। टोटल भैया, जैसे हमका सर सामान सब लेके है, कितने में पड़ी है? तब सर सामान तोका मिल जाए 5 लाख। का हो मटरू? हाँ भैया, हाँ। भैया हियाँ? ठीक है, ये बिटियो के शादी फाने ही। अच्छा। तो हम कहे सारा सामानवा यहीं से इकट्ठे उठाई ले। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आई तो कितने सामान लेत है भैया? बतावत है भैया, 4-5 लाख मोटा मोटा। 5 लाख रुपये के? हाँ, हाँ। अरे यार, 5 लाख तो मान लो पेटी, बक्सा, कूलर, फ्रिज, ये सब लेता है। का करी भाई, गाड़ी पर बस गिर जाए ऐसे। देबे ई सब। अब का करब, ऋण कर्जा काढ़ब भैया, का करब? अरे भाई, आ लड़कियन वाले का मांगा है? अब लड़कियन वाले उन्ने तो मंगिए ही है। अरे, हर एक सामान। एक देत है, हाँ। लड़कियन चैन देत हो। हाँ, चैन, गाड़ी, अंगूठी, जवन चलत जैसे सब चलत है। दहेज लोभी हैं का यार? अरे भाई, तोहका तो मरिहे एकदम, तोहका किडनी या गुर्दा बेचे के नौबत आई है। बस भैया, खाली जान ली, बस्तरवा देखा था ना, और एकदम नंगा हो चुका है। एक बार एक सलाह तोहका हम देई। हाँ। वो सारे नीच किया और लालची किया अपन बिटिया बियाह करवे जिन करा। अब का करी भैया? ओसी कम रेट में 365 लड़के तोहका दिखाऊ। हाँ। जानता? हाँ। यार, इनका स्थिति देखा था बेचारे। तोका भंगी बनाई दी है यार। हाँ, राजू, बताओ। स्थिति देखा था बेचारे। जब यह चालू करे यहाँ, तोका मरते दम, तोका तो दुई लेंगे भैया। यार, जैसे बिटिया बियाह बा, बेचारे देखा था, आँखों खोड़वाई ली है। बूढ़े बार और देखा था, यार, झरा जाता। भैया। ना यार, परेशान जिन हो, हमें काका बतावत हाँ। जान दावत ही। काका ने बतावत हाँ, लड़के तो बोलत ही। तू गांठ बांध ले, जोन बतावत ही। अगर अबहीं लालच बा, हमेशा तोसे कुछ न कुछ मांगत रही हैं। हाँ। आ जानता है, ये जगह बिटिया बियाह कतई जिन का, उनका सारे का बता, तू बिटिया बियाह कैसे करता है? भाई, बात एक सही। कूलर जोन तोहार खेतवा बा भाई, वो हाथ धो नहीं, गहने धरे ही। बतावा, गहने धरे ही। गहने धरे ही भाई। ए भाई, हम तो कहा तो उसी हाथ जोड़ के विनती करते, बियाह हुआ करबे जिन करा। ना करी। हाँ, बिल्कुल। इनका चला ऊ वाली शादी दिखावा जाए। भैया, खाली लड़की दिखाई दे है, लड़कियाँ जो ना एक साड़ी में तो हाली एक चला जाए लड़की। एक खाली पे दुआरे बस खाए पिए व्यवस्था कर दे है बस। इतना कह सकत है। हाँ, हाँ। और ये सब कुछ न चाहिए। भैया, दुकानदार इनका बतावा यार, बेचारे कैसे कैसे करिए यार, बतावा यार, समझावत जाए यार। वैसने निपट गया, तब बियाह। हाँ भैया, देखा, कैंसिल करे के पड़े हमका। ए भाई, कह दे, हाँ, बे, कैंसिल कर दे। हाँ भाई, कैंसिल कर दे। देखा था, सोचा समझा आगे चल के। कैंसिल कर भाई, जानता है। जैसे होए वैसे कर भाई। अरे यार। अरे भाई, कह दे यार, स्थिति देखा था कैसे यार। अरे यार, आपन पेट जिन देखा, दूसरे पेट देख ले भाई। अरे यार, तू सेठ है कि इनके बेचारे गरीबी देखा कैसे, का हाल देखा था यार, पसीना चुए लागत। चला हो, चला, चला। जाए दे यार, तू हिम्मत जिन हार। नहीं हारब नहीं, चल। हाँ, चला, चला जा, चला, देख ले हो।